एका काट ओट डाए ही, चलत ही हम का कहत हन, एका अचार बनवा, अचार बनाए के बाद अपने बिटिया के हियाँ सब पहुँचाए देबे हम। ओकरे बाद पहुँचाए के बाद हियाँ जौन चार बार खाना खात हिन, इत्ता इत्ता लेके एक एक टाठी, एक एक टाठी लेके खइहें, जै बार खइहें तै बार अचार लेइहें। इनके नहीं बरे रखे ही बनाए बनाए के, नहीं बरे चली बनाए बनाए रखी हम। एको न देबे इनका, बनाए के सब पहुँचाए देब अपनी बिटिया के। का ए बूढ़ा? हाँ। का कहा दिए हैं? का कहा दिए, अपनी बिटिया के यहाँ हम पहुँचा देबे। अचार बनाए के अपने बिटिया के यहाँ पहुँचा देबे? हाँ। आम खरीदे हम, कटवाए हम, सब करवाए हम, एका बने तू अपने बिटिया के यहाँ पहुँचाओ? हाँ, काहे ना पहुँचाई, का तुहिन खाए ते? हम चार बार खाई थी। हाँ। अब तू इतना ना खा तू। हाँ। ते हमार खाना ज्यादा थे। आज जब तू इतना इतना खाबू, हम देत ही, देखत ही, पता ना, आधा अपनो खाबू, आधा अपने बोकरियो खियाबू। बोकरिया खियाओ तो खियावे दे, तू हमार जब देख खाना ज्यादा रहा, तू आज बाद हमार खाना दू जिन हमका लाई के। बहुत खाना ज्यादा है। देख, अपना इतना इतना खइहे चार बार नहीं। दुई रोटी लेइहे। पूछे जाब ना तो मना कबो ना करिहे कि हाँ, हमरे पेटे में जगह ना आवे, ना खावे। तुरंते का कनी घसर लेइहे रोटी, ऐसे रख लेइहे। अपनी बोकरियो के जुगाड़ लगा ली। हाँ, तो का करियो का, तो का करियो का खाए बरे मार डाई? आ तो गेहूं चाउर इतना महंगा, तोरे बोकरी खाए खाती है? हाँ। खाए मा भैया, बोकरी। बोकरी के गेहूं चाउर इतना महंगा, मनई हियां देखत है, एनहू खाए, इनके बोकरी खियाई, तने पे हिस्सो लेइहे। हाँ, ई चाहे जितना बोल देबू, अचार देब ना, ठीक है? हमका चाहबो ना कहीं, पठाई दे अपने जहाँ पठाओ, जौन यहाँ पठाई दे, ओन्ने का, हाँ, ओन्ने का ना भरता, ई ना जानती हैं कि कहाँ से ना, मट, अम्मा ई चीज हमका कई दे दो तो अम्मा गदगद हो जइहें। हाँ, दे देबे करब। कि हाँ बिटिया, हाँ बिटिया, ई चीज तोका दे देत ही। तनिको ना, ई ना जानतीन कि हाँ घरे यहाँ, ओन्ने इहो ना समझतीन कि कहत ही आखिर करवाए तो उहे साथे करवाए, ई ना समझतीन। जैसे तू डाइन से तब बेटे से कलजुग ही यहाँ का। हाँ, तू बड़ी नीक आए यहाँ कानी कहाँ के। चला तोहे मुँहे लागे बेकार है, बड़ा ही मरा उछिन्न हो आई। हाँ, जा, चली जा यहाँ से, जा। सब उठा के लतवा से फेंक दे। दे देबे करब, का करबू? बढ़िया यहाँ, हियाँ अचार खाए वाली बनी है, 100 बार खइहे तो 100 बार अचारो खइहे। बढ़िया है। अरे, हमरे बिटिया के फोन आवत है, ते देखी केउ है तो नहीं। हाय, रुका भाई, घर में जाके बतलाई, मड़हिया माई जाई तो। हेलो, हाँ बिटिया, बताई, फोनवा उठाए रहे, बोलत ना रहे, हुआँ समिला बैठा रहे ना, यही बरे, ना ये वही सुनत रहा था, यही बरे ना बोलत रहे। हाँ, ठीक बाटे, तनी के अचार कह दे तोरे हिये बने के पहुँचाए देब, तो ओकरे बरे लड़े लागिन हमसे। हाँ, कहत यहाँ अपने बिटिया के घरा उठवाए के दे दिया, आवत जा, सब जने घर उठा ले जात जा। हाँ, अबहीं सुनत होए कौनी कहती से, अबहीं आए लड़े लागे, 24 घंटा लड़ते रहा था। हाँ, खाना वाना अबे ना खाए ही, अभी बैठी ही। तू खाए लू? अच्छा, चला ठीक बाटे, खाए ले। और सब ठीक बा? अच्छा, अच्छा, ठीक बाटे। चला, अबहीं आवत होए, कौनी कहती है, सब वहीं देखाए। हाँ। हाँ बिटिया, हमार पतोहिए बहुत नीक है बिटिया। हमका खाना वाना बना के देत है, चाय बनाए के का बूढ़ा? देत है। हाँ। जब सुन ली तो पतोहिए नीक ही है। हाँ, इहे तो कहत रहे, और का कहत रहे? पहले का कहत रहू? अब बिटिया घरा दुआरा उठा ले जाए, दे दे सब बांध के। अचार तो बनावत ही अपने बिटिया खातिर, तोहार बिटिया का कलजुग ही है, पावे तो घरा दुआरा उठा ले जा, सब खान उनके दवाई दे, जमीनियो उमीनियो सब दवाई दिया। ई सब हम कुछ ना कहत रहे, तू उल्टा उल्टा सुनत हू। उल्टा उल्टा सुनत ही? हाँ। उल्टा उल्टा, हाँ बिटिया, बताई ना बोलत रहे, ओन्ने रहेन है। हाँ। ओन्ने रहेन है, ई खातिर ना बोलत रहो, बिन तोहार चुगली करे तोहार गुजारा ना होत है। का करी, जब हुआं ना बतला दे, तू सुनत रहा, तो ई बरे मड़ही मारे बतलात रहे, कोने कोने आई, तबो तू चली आए है यहाँ। जब तू कनौठी हेरबू तो केहू का करे, एक कोने, वो कोने, वो कोने, दब के का दिन कोनो चीज काट बेट ले, मरिन जाबू, छुट्टिए मिल जाए तो। हाँ, इहे तो हम चाहत ही, हमार छुट्टी हो जाए, कम से कम तू रहा ऐसे फैलाई के। ई कहा कि हम चली जाए घरे छोड़ के, तोहार फैला के रह गया। नहीं, हम जाब तब तू फैला के रहबू। अब बिटिया ई है, बिटिया वो, बिटिया के ई दे देते, बिटिया के ऊ दे देते, कह दे, हाँ, बिटिया घर दुआर सब उठा ले जाए। बुलाए ही, वहीं आए। उठा ले जाए, रहू। आवे, आवे, मार के ना खदेड़ी बताइए। हाँ। बढ़िया है। हमरे बिटिया के ना बोलू, बता देता ही, अपने चाहे जेका बोलू, हमरे बिटिया के ना बोलू। बड़ी तोहार बिटिया सोने चांदी की है। हाँ। दूसरे बिटिया के नाही, तोहार बिटिया बहुत नीक होई की है। हाँ, नीक ही है। बढ़िया आया है। अपने बिटिया के देख के बना खिया दे करे आई के। तू काहे बरे यहाँ? हियाँ खाए बरे हमारे यहाँ है। खेते बारी हम सब करी। आ बिटिया ई लीन जा, आ बिटिया ऊ लीन जा। तोहर बिटिया वैसे कुकुर यहाँ है। हाँ अम्मा एका दे दे, हाँ अम्मा ओका दे दे। इहो ना कहतिन कि रहा दे, जे घरे दुआरे है लड़के बच्चा ओका दे दे। मांगत यहाँ तो दी ना। हाँ, दई दे सब उठाए के, मरी जाबू, 4 दिन में छुट्टी मिल जाए। हाँ। देखी ते तनी और बुढ़ा देखी तोहार के करे आवत है। जितना गहना वहना रखे है, सब दई देबे, आवे दिया। हाँ, हाँ, देखी थी आवे। हाँ, सब आवे देखी के लेत है। हाँ, दई दे। आवे ना, आवे बकायदे दी थी ना। आवे जब तनी के और बुढ़ाई जाबू ना, जब केहू करे ना, हमही करबे, हियाँ हमही तू, हमरे मुड़क चुरबू और के मुड़क ना चुरबू, बढ़िया है। बड़ी तोरे मुड़क चुरत है। मरा ही सरगई जा, हम चिन्हा मत। हाँ, जा सरगई दे हमका। हेलो, देखो बिटिया, ऐसे ऐसे बोलत हई, चाहे जब होए तब इहे लड़त है। यही बरे फोनवा काटे ना रहे, यही बरे कहे सुन ले। हाँ, इहे गतिया है। हाँ, कुछ कहे ना तब वो आए के झूठे झूठ लड़ोड़ के चली गए। कहत है सुलुक के मर जाबू। चलो ठीक है, रखा जाई देखी। ठीक है। साड़ी ओड़ी लावा, दोहर ओढ़ लिए का। अबहीं हमार बिटिया ना आवत हुई है, एक ठी ओका दे देब, एक ठी ओका दे देब, सब दे देब अपन। अब सब कुछ यहाँ रखब उखब ना, हमार कौनो भरोसा ना आया है, नहीं तो ई सब लई ले हमार, एको हमरे बिटिया के देवे ना। एक ठी ओका दे देब, एक ठी एका दे देब। ए अम्मा, साड़ी बहुत नीक लगा, देखी हमका दे दे। रखा, ई हमरे बिटिया काटे, अपने बिटिया के देब हम। आ ई वाली? इहो एक एक देबे। अरे, एक ही दे दे तू हमका का? नाही, एक्को न देबे। अरे, हमेशा सब दिन बिटिया के देत हू, एक ही हमका दे दे, कट जाबू का? तो तू हमरे बिटिया का को देत यह का? जौन हमही दी थी, उहे लेहे ना एको गहना, ना एको गुरिया देत हू, एक ही सड़िया दे देबू, का कट जाबू का? नाही, एक्को न देबे। तू हमका का दू? ए, हाँ, ई सब पहिने है, कहाँ से ले आऊ? ई सब तू दू? हाँ। बढ़िया है। एको न दे, अपने घरे सब लेके आए हैं। अब नहीं तू एक ही तनी के हल्की तो जुहात नहीं बा, दे देते तो अपने बिटिया के रोकावे खातिर बैठी नहीं है। अब के एका एका दे देते अलग अलग, अगली बार एक एक ठे अपने बिटिया करे फिर आए तो कल लियाओ चली जाए हियां से। हाँ, काहे चली जाए? जब तू हियां ही रहबू, अपने बिटिया के गुणगान करबू, अपने बिटिया खातिर अचार बनावत या, अपने बिटिया के खातिर अपन गहना देती या, अपन घर दुआर अपने बिटिया के उठाए के दे देती या, तो तू का करे हियां बाटू? हम हियां रहब। तू का करे हियां? तू चली जा अपने बिटिया के हियां। काहे चली जाई? हम ही रहब। हाँ, ई हमरे मुड़े चुरबू, हाँ, और केहू के तू ना रहबू। यही चुरब। चली जाई, हम रही जना, चला फैलाए के रहा, तो काटते ना आया है। अब तो और का? चली जाबू तो का हमका लेके जाबू का? तो का ना जाबू? हाँ। जान दिया, 4 दिन में उछिन्न होई जाबे। हाँ, तो 4 दिन में उछिन्न हो जाए, जितना है हमार सब अपने बिटिया के दे दे, तब हाँ, सब गहना गुरी कहाँ गहना तोड़ अन तो गाड़े है, बताओ, खन ले आई। नाही, तोका काहे बताई, अपने बिटियन के बताए यही हम। आवा देखी तोहर बिटिया उटिया खना थी। हमार साड़ी जिन छुआ, हमरे बिटियन काटे। ले ले अपने बिटिया से बहुत निक साड़ी। हाँ। नहीं ज्यादा करबू गिरा कचरा तो अब वही फिर जल लो ना, ये दे देबे, हमार दे दू। बढ़िया है, इनका अटता नहीं है, इतना इतना लिए तब इनका अटता नहीं है। काजनी का करी है, अबे चली यहाँ इनका दे दी, उही में दुई ठी है, यो बात है ना, हुक दे दी उही में। जाए अपन। अबहीं हमार बिटिया आवत है, उन्हन के दे देब, सब ले ले जइहें। जात ही देखी आइन कि ना अभी।